काहे भैया गुन्नान बैठे हो? अरे भैया, का बताई, देखत रहेन कि ई शमशान घाट आए। हाँ भैया। तो वह देखत रहेन कि यार, आए ना नहाए। हाँ भैया। तो सोचत रहेन, दिमाग में हमरे यहाँ आवा हाँ। कि भैया, शमशान घाट में बहुत सारे लोग आए हैं। हाँ। धनपति और रोडपति और लखपति और करोड़पति सभी लोग। तो बताओ यार, हम सब तो कौनो पति मा नाहीं रह गन। हाँ भैया। आए सोचत रहे कि हम सब तो बिल्कुल रोडपति हैं ना भैया। अब पैसा पीछे भाग हम। तो पैसा कमावा जाए कि ना कमावा जाए? अरे, पैसा कमाए के का कीन जाई? वह तो हमहू सोचित है यार कि एक दिन हमें सबका का करे था, रुपयवा ही रह जाए था। रुपयवा सब घर ही रह जाई भैया, हमें सबका वैसे नंगा आवे था। जौन कपड़वा तो का कीन जाई भैया, कपड़वा रहे वह उतार फेंक दिया है। तो यार, अतना रुपया कमाई के का कीन जाई भैया? तो वह हमहू सोचित है, अब आवे को यही जगह पर है। हाँ भैया, यहाँ देख लियो भैया, मूंजा ऊंजा सब जाम ही गवा है भैया। यहाँ आई के यहाँ मूंजा ऊंजा उखाड़ा जाई भैया। तो वह सोचित है कि अब हमहू पैसा वैसा कमाई बंद कर दे। पैसा वैसा कमाए बंद करो भैया, अब सीधे वीडियो बनाओ भैया, बस वही मेन काम लोहा। और सबसे हंस बोल के मिठलाए मिठलाए रहो। हाँ भैया। और सबसे दिल लगाओ, सबसे प्यार करो, मोहब्बत करो। हाँ भैया। 4 दिन की जिंदगी है। 4 दिन की जिंदगी। और बाद में तो अंधेरे अंधेर दिखाई। हाँ भैया। बात तो नहीं सही कहन? बिल्कुल सही। सही कहन? हाँ। तो यार, वहाँ बैठे रहेन 1 घंटा से, आए सोचित है कि का करी पैसा। अब सोचा विचारी ना करो, दाल रोटी में देख लियो, वही में काम चलाओ भैया, और आगे ना बढ़ाओ। और अब घर द्वार बनवाए बंद करो भैया, ईंटा खपटा बहुत होइ गा है महंगा। हाँ, और सीमेंट उरमेंट होइ गा है बहुत तेज भैया, और लेबर मजदूर मिलत नाहीं है। और फर्जी में है भैया, कुछो नाहीं, पेड़ के तरे खटिया डार के पड़ रहो भैया आराम से। नींद दियो आराम से, चैन की नींद। आए, और घर द्वार दियो छोड़ बंद करे। वाह, अब हम ना जाबे, अब तू जाओ, तुम बता दो घरे कि हम वहीं हुए हैं, बैठे हैं। ठीक है, हम हुए बता देबे कि भैया शमशान घटो बैठे हैं, का करे, बहुत परेशान हैं। यहाँ और दादा बाबा लोग अबे निकर के यहीं संझा के बात करबे। हाँ, तो हियाँ भेटाए खातिर बैठे हैं। अब हम घरा जाबे तो बताए देबे। बताए दो कि वो बैठा है, पथरा फोरत है। हाँ, पथरा फोरत है, रोड बने के हैं, देख लियो, तैयारी बनावत हैं कि रोडिया बन जाए तब सीधे आवा जाए भैया। वो बड़ा जंजाल है यार। जंजाल की भरम जाल है भैया। जंजाल है। हाँ। कोई बाहर ऐठा घूमे तो कोई बाहर बोलत नहीं। हाँ। या कम से कम ये सुकून तो रही। हाँ भैया, हियाँ तो सुकून की जिंदगी है भैया। हाँ। हाँ। तो जाओ तो बताए दियो, हाँ? हाँ, जाइत है, हम बताए देबे भैया कि वही हुआँ गुन्नान बैठे हैं। अरे तू ही वीडियो में हमार काहे बनावत हो यार? अरे तो तोहार वीडियोवा बनाई थे हुआँ देखावे खातिर भैया। ये गलत बात है, गलत बात, हमार वीडियो नहीं डालो। अब हुआँ देखेबे ना तो कैसे जान पइहैं कि हुआँ बैठे हैं भैया? हैं? कैसा देखेबे हो? अरे हुआँ तो है, घरा देखेबे ना। नहीं भैया, हमार वीडियो डिलीट करो, ये हमार वीडियो दिखाओ ना। हाँ, हाँ। अरे यार, ये अरे तो कोई पूछी कि तोरे सथवा गए रहा तो का बताए देबे भैया? नहीं, नहीं, गलत काम नहीं है। हैं? हाँ, हाँ, बंद कर वीडियो, ये का हुआ है? अरे तो ये एक प्रूफ है भैया। प्रूफ नहीं भैया, ये सब अरे नाई कहिए कि सथवा लेके गयो, कहाँ छोड़ के चले आओ, तो हम का जवाब देबे? सोशल मीडिया पे हमको नहीं वायरल हुआ था। हाँ। अरे वायरल नाई होए का, लेकिन तो जवाब तो चाहिए भैया। नहीं, नहीं भैया, हमार वीडियो ना वायरल अब घर के मनई पूछिए तो का होई भैया? अरे यार, हम नात मात में सब कोई देखे, का कही है, बंद करो यार। बंद करी थे हो। अरे यार, बंद करो यार। अरे अब्बे बंद करी थे, रुक रहा हो। हमार वीडियो ना वायरल हो जाए। अरे वायरल हो जाए, घर के मनई पूछिए तो हम का बताइबे भैया, यहाँ दे देबे प्रूफ कि देख लियो भैया, यहाँ शमशान घाट पर बैठे पत्थर फोरत हैं भैया, चले जाओ, हमें बुलाए लाओ। वीडियो बंद कर दे, हाँ। हाँ भैया। बंद कर दो, अब नहीं मार दे पत्थर में तोहर मोबाइल। अरे मारो चाहे जी हो भैया, अब हम बनाए लीन तो बनाए लीन, हम प्रूफ बनाए लीन। देखो तो भैया, देखो तो, हाँ। देखो तो, ये जबरदस्ती आया करे है। अब प्यार मोहब्बत से नहीं रहते, बताओ, वीडियो हमार वायरल कर दे है। हाँ भैया। ये गलत बात है।